हो दखिनहो, एतने दूरी आवत आवत थक जाए के होला, एकदम थकारा धई ले ले, जैसे खड़िया पकड़ी ले ले, चलत ना बनत। थोड़ी देर सुताई के तब चलल जाई ललकी देखा खेतहउ पतोहिया के। हाँ हो दखिनहो, हम सुननी नहीं, वनकर पतोहिया एतना सामान पाए है, एतना सामान पाए है, जेतना गउँवा भर में केहू ना पवले रहा है। हाँ रे ललकी, वही के मारे तो सोच जात बा, जल्दी जल्दी चली ताकि हमनो कुछ पाए जाल जाई पाहुर बयना। हाँ हो दखिना, सुनत बाटी जे जात बा वनके दुआर पे खोखा भर भर मिठाई देत बाटे, हमनो चलल जाई, हमनो खोखा भर भर मिठाई पाइबे। हे ललकी, अपन मोबाइलिया निकाल, दू चार दिन से हमरे मोबाइलिया में रिचार्ज ना है, हम ना देख पावत बाटी कार्टूनवा, हमार एकदम अखिया तरस गइल बा कार्टूनवा के देखे खातिर। आ ललका दखिनहो, बड़की जिज्जी का आवाजिया सुने खातिर हमार कनवा तरस गयल है। दीदी, कार्टून ऑफिसर वाली एतनी निक निक कार्टूनवा बनावेला ललकी, का बताई, एकदम मजा आ जाले देख के। ले हो दखिनहो, देखल जाए चली बैठ के, हमहू के देखे में बहुत निक लागाला। देख ललकी, देख कैसे चोरिया करत है, देख बड़ी मजा आवती बाय। हाँ हो दखिनहो, यही मन से देख देख त हमहू ट्राई करीले चोरिया करे के। जब दखिनहो, जब कार्टून देखे बैठीला तब केहू ना टुन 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 फोन करल, हमार एकदम जियरा उयरा जर जाला जब केहू फोन आ जाला कार्टूनवा देखीला त। जब हो दखिनहो, जब कौनो बढ़िया सीन पे पहुंची तब ना तब केहू फोन कई देला, तब केहू ना केहू फोन कई दे, एकदम से हमार जियरा जरी सुलगाला। अरे ललकी का बताई, जब हमरे केहू फोन आ जाला हम तो फोन ना उठाइले, जे कऊ दाई फोन कई देला तब तो हम ओके उठाई के लगी गरियावे। उहे हमहू कहिला गइल बाटा कमाए कि फोन करे, जब कार्टून देखे बैठे तब टुन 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 लगाइला फोन करे, एकदम जियरा उयरा जराई देला, फोन उन मत कइल करा, वही तू कार्टून देख के परल रहल करा, तुम्हें समय मिले तब। का बताई ललकी, उहे बड़की जिज्जी हन, कहियो अपने मोबाइल में पैसा ना डलइहे, कहियो अपने मोबाइल में कार्टून ना लगइहे। आ जब हम लगाई दे त बड़की जिज्जी हंसत हंसत लोट जइहे, उनका पेटवा तो फूली जाला। आ कुल जगह छकाए के बैठी जइहे, सोचिहे हमहीं अकेले देखी। हे दखिनहो, बड़की जिज्जी ना देखाई देती हैं, बड़की जिज्जी कहाँ हइन आजकल? का बताई ललकी, बड़की जिज्जी केतनी बार रंग रूप ना समझ में आवत बा, बड़की जिज्जी कौने चाल ढंग में चलत हइन। देखो ललकी, देखो बड़की जिज्जी परघट हो गई, बड़की जिज्जी के नाम ले ले, देख बड़की जिज्जी आई गई। का हो हमार बड़की जिज्जी, का भयल, काहे अपन मुँह नेनुआ की नाईं लटकाए हऊ? बड़की जिज्जी के मुँह वैसे हो, वैसे लटकाए लेल बाटे, ना निक लगत। का भयल हो बड़की जिज्जी, काहे तोहर मुँह एकदम करैला के चोखा नियन भयल बा? का बताई, का बताई ललकी, दखिने एतन दिन से हमार छिनकुआ पापा छोड़ के हमें कमाए चल गई ना है, हमार चाँद वाला मुखड़वा छोड़ के। दुनिया में एकठी हऊ तू ही हमार बड़की जिज्जी, तू ही हऊ एकठी जौन की तोहर मरद कमाए गई ना, नहीं केहू मरद कमाए जाबे न करते, घरे रहे ने। उ बात ना है ललकी, दखिने ये तन्हने ना समझबा। बड़ी याद आवे पिया के प्यार कइल, रतिया के रतिया पहाड़ दिन भइल। का कही हमरा करेज डाल डाल के, दिलवा ले गइले राजा जी बोतल में भर के। अच्छा ई बात है हो हमार बड़की जिज्जी, तोहार दिलवा लइके बड़को जने चली गई ने परदेस। हाँ ललकी दखिने, तन्हन के बड़कू जन के पहुँचाए के बहिनिया आवत बाटी है। लेकिन तकती हमरे ई बात ना समझ में तो तन्हने कहाँ जात है एतना बनी ठन के? अरे हमार बड़की जिज्जी, तुम्हें ना पता का? कौन की खेतहु पतोहिया आइल बा, जात बाटी वह देखा खेतहु पतोहिया के, सुनत बाटी बड़ी सुंदर सुशीली है। और हो हमार बड़की जिज्जी, एतनी देनी लेनी पाए है, एतनी देनी लेनी पवनन खेतहु, एतना गाँव अंदर में केहू ना पाए है। हाँ, ये ललकी दखिना, ये बतिया सही है बा, ऐसे हमहू रहिया धई के जात रही तोरे बड़कू जन के पहुँचावत, हमहू देखनी है। आ कदम से जब हम देखनी तो देखता रह गई नी, हमारे अखिया उलट गइल, एतना सामान कैसे पाई गई ने उ। तो उहे हो हमार बड़की जात बाटी, हमनहन वो धावा बोली के कि हमनहन जात, हमनहन के कुछ मिल जाई। बारे भतरा काटी ले ले, अकेला अकेला बड़की जिज्जी के छोड़ी के तन्हने जात बाटा अकेला लूटा जा रे भतरा काटी, जहाँ तन्हने के लाभी रही तहाँ बड़की जिज्जी के छोड़ देबा तन्हने। ऐसन बात ना है हो हमार बड़की जिज्जी, तबे तुहे पूछत रहनी है। हाँ रे भतरा काटी ले ले, आधी राही आए के बड़की जिज्जी के पूछत बाटा, अगर हम गउँवे में रहन होई त नहीं अपने झिनकुआ पापा पहुँचाल होई त कहाँ से तन्हने के भेंट भइल, तन्हने त अकेला लूटी मार के आवता। ए हमार बड़की जिज्जी, गुस्सा ना करब, जब मिली गई बाटू तो चला आवा, चलल जाई। उ कैसे एतना देनी लेनी पाए गई ना, वनके त जगहियो जमीनी ना है, वनका लड़कऊ ओतना निक ना हवे, घरो दुआर ना, कावन केवट रहल बौरायल पगलायल जौन एतना देनी लेनी देना वाला है। अरे हमार बड़की जिज्जी, बुढ़ऊ बहुत चालाक है, ना देखेलू केतना फेंक फेंक बतियावे ने, केतना डायलॉग हाँकी हाँकी। हाँ हो हमार बड़की जिज्जी, जे सुनी बुढ़ऊ का डायलॉग तोके सहिए लागे लगी। हाँ, एनके होई बुढ़ऊ की एतना। त उहै डायलॉगवा वहू मरले होइहैं, शादी फिट होइ गइल होई, कौनो जबर घर देखि के डायलॉग मरले होइहैं। हाँ, तनने दुनहु सहिए कहत हया। चला हो हमार बड़की जिज्जी, चलल जाई। का बताई कुन्हिन, अब तो चलै के मन ना कहत है, लेकिन ते मिठाई के लालच बा तो चहुपी चलब हो, कम से कम तो पहुरवा बैनवा तो मिली जाई। जा हो हमार बड़की जिज्जी, तू एकदम से अपन पेट धोइ दिही हऊ खाए के निस्बति में। तने दखिनैया भतार काटी, तनकी कम बोलल कर, ज्यादा बोलैली। तैहू त अपन पेटवा धोइ के जाती बाटी, पेटवा पुतारू होई के। हे बड़की जिज्जी, बड़कू जने चल गई, त हमरे ऊपर का रिसियाती बाटू, ओइ जा बड़कू जने के ऊपर रिसिया। तू तो जवन है हमार बड़की जिज्जी, झूठा तू गुस्सा करेलू, पकौड़ा अस नाकिन है, तोहरे नकुरे पे गुस्सा रहाला। अब कुनी चलबो करबा कि बैठले रहबा? हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हाँ दोस्तों, आप सभी को धन्यवाद हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए।